भैया प्रणाम। सबसे पहले चैनल सब्सक्राइब करिए, वीडियो को पूरा देखिए और देखे के बाद भैया तुरंत लिंक शेयर करिए आगे, हैं? और लाइक कर दिया करिए यार, कमेंट वमेंट करके कुछ बताया करिए, आगे बढ़ाओ वीडियो, काहे वेट करवा रहे हो? और बात रही मंगतुआ की, तो बात बढ़ाई गई। काल सपना में मंगतुआ आए हमरे, और मंगतुआ के भैया जगह जगह पट्टी, जगह जगह बरता, जगह जगह गुल्लड़। हम पूछन, "का होइगा?" रोआवे लाग बेचारा, बहुत रोआवा। हम पूछे, "का होइगा का?" नहीं बताइस। फिर वो आपन आप बीती दिहिस। आप बीती हम पढ़ेन, भैया बड़ी दर्दनाक। हम सोचेन आपके पास पहुँचे के चाहिए, तो हम पहुँचा रहे हैं। ध्यान से सुनो, बहुत मजेदार, एकदम मजेदार। अब मजेदार सुनो का बात रज्जो की, और रज्जो की बात फिर जनते हो, हैं? सुनो का रहे। नवा नवा और हरा हरा जब लहंगा पहिन के निकरी हैं, रज्जो हमका ऐसे लागे जैसे आसमान से उतरी हैं। नवा नवा और हरा हरा जब लहंगा पहिन के निकरी हैं, रज्जो हमका ऐसे लागे जैसे आसमान से उतरी हैं। लाली लाली चुरिया देखेन, लाली लाली चुरिया देखेन तो जू बिल्कुल पगल्याए गवा। लाली लाली चुरिया देखेन तो जू बिल्कुल पगल्याए गवा। और फिर किशोर कुमार का वो गाना, फिर किशोर कुमार का वो गाना पेटे से मुँह मा आए गवा। करिया करिया तिरछा तिरछा, करिया करिया तिरछा तिरछा आँखी जब थ्वारा डोलाइस है, हमका लाग कि रज्जो हमका अपने पास बुलाइस है। हमका लाग कि रज्जो हमका अपने पास बुलाइस है। तिलपनिया बारन से अपने हम तिरछा माँग निकारे रहन। इधर तिरछा है। तिलपनिया बारन से अपने हम तिरछा माँग निकारे रहन और जरसो भर करिया रहन नहीं, काहे कि फेयर एंड लवली लगाए रहन। जरसो भर करिया रहन नहीं, काहे कि फेयर एंड लवली लगाए रहन। और लपक के पहुँचेन आगे हम, लपक के पहुँचेन आगे हम। रज्जो से बोलेन, "how do do?" रज्जो फिर नाक सिकोड़ पड़ी, बोली, "I don't know you." रज्जो फिर नाक सिकोड़ लिहिन, बोली कि, "I don't know you." हम जेबे मा अपने हाथ ही डारे, गेंदा का फूल निकाल लेहन और ऐसी वैसी देख दाख के उनके आँचर मा डार देहन। हम जेबे मा अपने हाथ ही डार, गेंदा का फूल निकाल लेहन और ऐसी वैसी देख दाख के उनके आँचर मा डार देहन। हम जान न पाएन कत्ती बेरिया, हम जान न पाएन कत्ती बेरिया, किस्मत हमारे मौका चूक गई और टटिया के एक किनारे से रज्जो की अम्मा यू सब देख गई। हम थर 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 काँप गएन, जैसे जनरेटर थर्राए गवा। हम थर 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 काँप गएन, जैसे जनरेटर थर्राए गवा। और उकी अम्मा का लठ देख हमरे भीतर का हीरो सेराए गवा। रज्जो की अम्मा निकर परी, मुँह पा गारिन गारी लेहे रहे, एक हाथ मा लठ और दूसरे में बेलना लेहे रहे। और रज्जो की अम्मा जब आई, आँखी लाल लाल, मुँह बड़ा बड़ा, मोटी मोटी, जानत का कहिन, जानत का कहिन? कहिन, "रुको रुको तुम मरी कटो, रुको रुको तुम मरी कटो, अब तुमका मंजनू बनाइत है, यही बेलना से हचक हचक अब तुम्हार खटिया लगाइत है।" हमार तो देही एकदम पातर। फेंक के मारिन बेलना जब, देही के पंजर चकरियाए गए और लातन लातन जब गोंजिन है, हमार पुरिखा तक झन्नाए गए। बिना सूंड़ की हाथिनवा हमका ऐसे ऐसे गोंजिस है, बिना सूंड़ की हाथिनवा हमका ऐसे ऐसे गोंजिस है, हाथ पाँव कतना जोरेन, जब थकी गए तब्बे छोड़िस है। हाथ पाँव कतना जोरेन, जब थक गए तब्बे छोड़िस है। देही मा गुल्लड़ उठ परे, देही मा गुल्लड़ उठ आए, देही मा गुल्लड़ उठ आए, खोपड़ी उथारा फूट गई और हम घर का पहुँच के शीशम देखेन, हमार फेयर एंड लवली छूट गई। हम घर का पहुँच के शीशम देखेन, हमार फेयर एंड लवली छूट गई। भैया, मंगतुआ की दास्तान थी। पिछली बार बिल्ली से नचवाइस, अबकिला बेलना खाइस, फेयर एंड लवली छोड़वाइस। मोहब्बत में भैया बहुत कुछ खाए के परत है, कबो बिल्ली से नचवावत है, कबो बेलना खात है। वीडियो को लाइक करिए, चैनल को सब्सक्राइब करिए, आगे बढ़ाओ यार, थोड़ा बहुत चलता है, बढ़ाओ, वीडियो बढ़ाओ। और रज्जो के लिए इंतजार करिए, रज्जो भी मिलेंगी। धन्यवाद।